21, 22, 23, 24, ओ 25। मालिक। का हो? का बर्बाद होए पे लगा है यार? अरे यार, का बर्बाद होत है? अपने क्षेत्र में गरीबन के पैसा बांटत ही, बर्बाद होत है? तोहे भी नहीं देखत है, करोड़ों रुपया बांटना है, का करे ई कुल करत है यार? करोड़ों रुपया ना, अरबों रुपया बांट देब, हमरे जितनी रुपया कुल बांट देब, लेकिन अपने क्षेत्र में एको गरीब हम रहे ना देब। ठीक हो मालिक, बांटा। ए चाचा, चाचा, ए चाचा। का भैया? घरे में सब कल कुशल से बा ने? केउ कल कुशल से ना भैया, मेहरारू बीमार बा, कुल लड़िका बीमार है, एको फूटी कौड़ी ना हो जाई, दवाई दर्पण ओन्ने कराए ले। यही घात में सिलेंडरो खतम होइए साहब, उगे लकड़ी उकड़ी तोड़े है जाती, ओन्ने चाय पानी बनाए के तब दवाई उवाई खियाई कैसो। अरे चाचा, स्मार्ट जमाना में जन्म ले है तू, चूल्ही पे खाना बनावत है? जैसे भैया तोहन लोग बड़ा आदमी है, तोहन लोग बदे स्मार्ट जमाना हो ना, हम त कुछ समझिए में ना हो तो स्मार्ट जमाना हो का होई? ए, 50 लाख रुपया दा तुरंत, दे दा 50 लाख रुपया दा फट से। ले चाचा। हे 50 लाख रुपया पकड़ा, हे 20,000 और 50 लाख 20,000 रुपया हो तोहरे पास, जैसे मर्जी का वैसे तू ऐश करा। 50 लाख 20,000? अरे चाचा, तोहरे दुनिया में हम पैदा भाई, तोहन लोग के कोनो टेंशन लेवे के जरूरत ना हो, जा ऐश करा तू। अरे भैया। कोहो मालिक, ऐसे तू 50-50 लाख रुपया बटबे, सब बहत कहाँ से आई पैसवा? अरे यार, अपने पास पैसा बहुत हो, पैसा के चिंता तनिको मत करा तू। हे लड़के। का साहब? कहाँ से आवत है ते? गए रहे साहब पढ़े, मास्टर साहब के फीस ना जमा रहा, मार भगाए देहन। मार भगाए देहन? हाँ साहब। हमरे क्षेत्र में ऐसन मास्टर के जौन फीस बिना लड़कन के मार भगाए देहन, 10,000 रुपया तुरंत दे के दे लड़का के। हाँ? जो उनके मुँहे पैसा मार दे। ठीक हो साहब। ए चाचा के 1 करोड़ रुपया दे। अरे मालिक, 1 करोड़ रुपया का देत है आज तुम्हें? तुरंत पहले 1 करोड़ रुपया दे। चाचा, हाथ जोड़ दी, जौन हमसे गलती हुई, क्षमा कर दे। अरे मालिक, तोहसे कहाँ गलती होई? तू तो हमनन खातिर भगवान है। अगर तू ना आयल होता, कैसे हमने गरीबन के बेड़ा पार होत? ठीक चाचा। ठीक मालिक। ए सोनुआ, सारे सपना पूरा होइयो हो, चल भीख मांगे के समय होइयो, चल भीख मांग आए। पागल सारे सोवत है। का करोड़ रुपया बांटत है सपना में? चूतिया सारे। ए सोनू। का झिंगन? तो हमार बाबू बुलान चला। दुकनिया बैठा है भैया, काकर बुलान है? उनका तबीयत खराब हो। तो तबीयत खराब हो तो लइयो कत्तो दवाई देवाई दे। उहे दवाइये देवे बिना तोहे बुलाएन है। तो हम कौन दवाई देवाई? तोरे दुकनिया कौन डॉक्टर आवत है सामान वामान लेवे बिना? हाँ, एक ठे डॉक्टर है ना, हमरे के यहाँ से आवे ना, सामान और बराबर ले लेन। तो चला बुलाएन उन अपन बतियाए ला। बतियाए ले? हाँ, चला। दुकनिया पे क्यों ना आवे? चला, अब 2 मिनट में चला आया। चल, अच्छा। का हो चाचा? ए भैया सोनू, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, तोके बुलवाए ये हमारे हम कि तोरे दुकनिया पे जौन डॉक्टर आवत हैं, उन्हीं से हमें दवाई दिवाई देते। तो जा ले ला उनकी घर ना। अबे तोसे परिचय हो, हमसे परिचय ना हो, बढ़िया दवाई ना दइहें, तय चलबे त बढ़िया ढंग के दवाई दे दिहें, त हम ठिकाई जाब। चला। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भाई? ठीक हो डॉक्टर साहब, ये चाचा की तबीयत बहुत खराब हो, तनकी बढ़िया चेक करके दवाई दे देतो। ठीक हो, चेक कर लेते ही। चाचा तनी सांस ले। चाचा तोहे कोनो दिक्कत ना बाटे, चार पांच खुराक दवाई देती, तोहे आराम हो जाई। ठीक हो डॉक्टर साहब, दे दे। कुल में से एक एक गोली खा ले हा। ठीक हो डॉक्टर साहब। कै रुपया भाई डॉक्टर साहब? 450 रुपया। चाचा पैसा देना बा। करे सारे एकदम से चूतिया है का? हमरे पैसा होत और कत्तो दवाई ना ले ले, तोहरे परिचय किहाँ आई था? चूतिया सारे, तब ना कहे चला भैया दवाइया देवा दे, जो तोहरे दुकनिया पावत है। अरे चाचा पैसा हम दे मर दे। दे दे सालू के पैसा। ए भाई। का हो? तनी कुछ खिया देते यार। का खाबे? नमकीन दे दे। ले नमकीन ले ले। ए भैया, ये हमें कपिया कितबिया बेचे के रहे, ले लेते हैं। अरे चाचा, कापी किताब जाए कत्तो कबाड़े वाला में बेचा मर्दा, ये कापी किताब ले ले हम। देख ले भैया, बहुत अच्छी कापी किताब हो, खराब ना होई। लावा देखी चाचा। अरे साला, ई तो कितबिया में कुल नोटे नोट देखात हो। अरे 5500 के नोट। चाचा, एकर कै रुपया तोहे दे देई? 500 दे दे भैया। 500 रुपया ना चाचा, ई तो रद्दी किताब, एकर कौनो काम थोड़ो, हम तरकी सौदा उदा बांध के दे, तो 100 रुपया दे देते ही। मतलब हमार नमकीनिया दा, हम जाई। ले अच्छा भैया, तोहू कब बैठल है, अपन नमकीन पकड़ा जा। कै रुपया दे चाचा, बतावा? 500 दे दे भैया। 100 रुपया चाचा दे पाइबे, से ज्यादा हम ना दे पाइबे। तनी भैया, एक ठे में सुर्ती दे दे। ले भैया। कहाँ मेलू भैया, क्या घूमत है यार? घूमत ना है, हमार लड़कवा पढ़ ले रहा 5 के, हम कहे कितबिया का होई, लाई एन्ने बेच देई, बेचत है तवन 100 रुपया देत है। अरे मेलू भैया, का कर कितबिया बेचत है? हमरो लड़कवा आज की 5 में गए है, ओकर कपिया किताब खरीदे हम बाजारे जात रहे, हम एक दे दे भैया कुछ नरम गरम कह के। कितबिया नहीं दे है। दे भैया कितबिया दे दे। नाही, किताब देखा हम दे नहीं पाइब, किताब हम खरीद ले, खाली चाचा के हमें पैसा देवे के ना, 100 रुपया दे दी, किताब हमार हो जाई। कहाँ खरीद ले है मर्दवा? हमार किताब है, तू 100 रुपया हमें देते हैं, 50 ही दइयत का, नहीं हम देब दे हमार। नहीं चाचा, हम किताब ना दे पाइब, बता दे ना। नहीं, हमें नहीं देब किताब, तोहे देबन करब, हमार किताब दे तू। चाचा, हे तू अपन 100 रुपया पकड़ा, बात खत्म हम 100 रुपया में ना बेचब अपन किताब यार। चाचा, ऐसा मत करा। हमें नहीं देब, तू 50 ही दे दे हमें। ठीक बा भैया, ला। अरे चाचा, किताब पहले हमें दे, क्यों नहीं देते यार? बक। हे भैया, हे। का भैया? तोहसे हम हाथ जोड़त ही, पुन्नी कितबिया हम्मे दे, तू जाके नई किताब ले ला। नाहीं भैया, देखा, हम नई अब ना खरीदब, हमें पुरानी किताब मिली है बाटे, हमार लड़िका एसे पढ़ लेई। अच्छा, ये बताओ, नई किताब कितने का आई? उहे 5-6 हजार की आई। तो हम 5-6 हजार रुपया दे दे, किताब हमें दे दे तू। दे, हमें किताब से मतलब बा, चाहे नई रहा, चाहे पुरानी। हे ले पकड़ा तू, 6000 रुपया पकड़ा, किताब हमें दे तू। ले। ठीक, जा। ला मेलू भैया, 3000। 6000 देस का? अरे भैया, दू किताबी कितना लेबे आ? चल ठीक हो, जो किताब खोले सरऊ नकली नोट देखे न पगला गए। हम कहे चला ठीक हो, चलत है आगे फिर दुकान पे कहूँ चूतिया बनाई, तय आई जाए। ठीक भैया, तू चला। या हमार ये केहरो लौकते ना है, बउआ मर्दवा मर गए, लेकिन हमरे जीव का बात छोड़ के गए हैं कि ना सतवे ले जाए। का भैया? ठीक बा, आइए। खुश रहा, खुश रहा, बहुत देर से अगोरत रहा हो बे भैया। का बताई, अगोरत तो रहबे करे, आवा चला। चला भैया, चला, का बताई, बहुत देर होई भैया। बैठा खटिया पाइए घरे। अरे भैया, तोहार बाऊ भले मर गए, लेकिन तू हम्मे भुलाना ना। हर साल छुट्टी में हम चला आइला तोहरी के यहाँ घूमे टहरे। ठीक हो, हम पानी उनी लेके आवत हई। ले आवा भैया, ले आवा, एक गिलास पानी पी ली। का हो चाचा, कहाँ जात है यार? कत्तो जात ना है रे भैया, कहे गउँवा में एक ठे मैयत पड़ी बाटे, वहीं जात है दुआर करे, तै कहाँ जात है? अरे चाचा, का बताई, हमार बाबू मरत मरत एक ठे जवान देख गए हैं, बस उहे निभावत ही और कत्तो जात ना है। का बात बाटे, बड़ा परेशान है रे भैया? अरे हमरे एक ठे बाऊ के दोस्त हैं, जब बाऊ जियत रहेन तो बाऊ के सथवा आवत ओवत रहेन, 2-4-10 दिन रहत रहेन, ओकरे बाद अपने घरे चली जात रहेन। कहत हैं अब की 2-2.5 महीना छुट्टी भवा, यहीं रहब, उहे लायक परेशान है। का करबे झिंगन, बाऊ के जबान बाटे, ओके तोहे निभाई के पड़ी। निभौते है चाचा। चला हम चलत हई। ठीक हो जा। जुगनू चाचा बड़ा बढ़िया दिमाग दे गए। चलत हई बुढ़ऊ से कह दे, चाचा हो तोहरे घर से फोन आ रहा, तोहार बुढ़िया खतम होइ गए, केसाई यही बहाने चली है, हमरो जीव छुट्टी होइ जाए। ए चाचा। का भैया? फोन आ रहा तोहरे घर से, तोहार बुढ़िया खतम होइ गए। बुढ़िया खतम होइ गए? हाँ चाचा, चला तोहे बस पकड़ाई, तू अपने घर चल जा। अरे हमरे राम हो राम को भैया, अब हमार बुढ़िया खतम होइ गए, वही से तो हमार नाता रहा। अब वह हम जा का करब लाला, अब ही हम्मे तू रहा, दू रोटी खाए के हम पड़ा रहा। यही रहा? हाँ भैया। अरे झिंगना, ई कोट पैंट पहन कहाँ जात है रे? ससुरारी जात है। ससुरारी जात है? हाँ। तोरे सड़ुआइन है? सड़ुआइन तो भाई पूछा मत, एक से एक है लल्लन टाप। पक। हाँ मर्दवा। हमको लिया चल। एक शर्त पे लिया चलब भैया। का? 3 किलो मिठाई लेबे तब। हम 5 किलो ले चलब सारे। चला बैठा। चल। ए फुलटुंगा के माई। कहो तू आई है? हाँ, हे देखे हमार दोस्त हैं, कहाँ चला, मैं कत्तो घुमाए लावा, हम कहे चला मैं ससुरिये घूमिया बा। भौजी पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। ले तोहरे बदे 5 किलो मिठाई लाए। लावा, लावा। ए भौजी, सड़ुआइन कहीं तनकी बोला तो मिल ले। करे कुकुरा, तोरे लाज शर्म ना लगत है? उहे 5 किलो मिठाई लेके आए, कहत है हमें सड़ुआइन से मिला दे। अरे भौजी, हमके 5 किलो मिठाई पइहें तो सड़ुआइन निक से मिली है। नहीं है तो अपन मिठाई ले पकड़ जो हमरे घरे से। लतखोरा, तोरे समझ में ना आवत है, लुखल लफाली लिया चला ला है हमरे घरे। करे साले चूतिया है का रे, ऐसन मेहरारू के हमें लिया है का है? साले हमरे ससुरारी चलते, जौने सड़ुआइन से कहबे, तौने सड़ुआइन से निक से मिलाइब हम। बैठा ही लागे चला। चल सारे। बस रोक दे भैया, रोक दे। पा लागी बाबू। खुश रहा गवैया, खुश रहा। और बताओ का हाल बा? ठीक बा। बैठा, अच्छा तो लोग पानी वानी लेके आई। बैठा थे। हाँ बैठा हम। ओ यार, ये हमें चूतिया बनाए बैठा है यार, सड़ुआइनिया से ना मिले क्या? अरे सारे, हम तो भुला ही रहे, जो घर में मिले, कौनो दिक्कत ना, जो एकदम फ्री हो कुल, जो। ले भैया, पनिया पिया। को भैया, वन कहाँ गए जो तोहरे सथवा आए रहेन? अरे, उनकर मन रहा सड़ुआइनियन से मिले बदे, गए न भीतरा मिलत होइहें। अच्छा, ठीक हो। अरे, ई का बे बाबूजी? ई का भे ना बाबूजी, गए रहेन सड़ुआइनिया से मिले, इनकर काम तमाम कइ देहे। ले जाओ सारे यहाँ से। एक ठे सारा लुखा लइका मन, बस सारे लेके। कौआ उड़, बत्तख उड़, चील उड़, मुर्गा उड़, तोता उड़। ए सोनू, झिंगन और जुगनू। का चाचा? एक कड़बैठी और हम लइका है, अब की हमार कड़बैठी जे सिद्ध कइ देई, ओके 5000 रुपया इनाम देब। पक्का देबे? तुरंत देबे। हम सिद्ध कर दे मर्दवा। अब सिद्ध कर। देख, ई कुल 10 बिस्कुट हव। हाँ। दुइ बिस्कुट यहाँ धाई दे हम। हाँ। और देख, दू ठे यहाँ धाई दे। हाँ। दू ठे यहाँ धाई दे। हाँ। और दू ठे हर। हाँ। अब देख, गिनती करते हैं। छह छह के लाइन है इन्हें। दुई दू चार दू छह, दुई दू चार दू छह, हाँ। अब एक बिस्कुट तोके उठावे क हो, हाँ। और एकरे बाद तब वही छह के लाइन गिनती होए के चाही। अच्छा, एक बिस्कुट उठा ले, तब दोनों लाइन में छह छह आवे के चाही। आवे के चाही। अच्छा, दुई दू चार एक पाँचे हो। धर! सर, पाँचे हो। बूझत हम। तै बताओ रे। 2325 ही हूँ बा। धर सारे, तोरे बस की बात ना हो। जुगनुआ तै कह के देखाओ। 22415, तो पाँचे है। सारे तोरो बस के बात ना हो रखते हैं। कहा तब हम कह के दिखाई दी। अगर तू सिद्ध कर देबा चाचा, तो हम 50,000 रुपया देबा। ठीक हो, हम कह के दिखावत है। दिखावा। देखा, एक बिस्कुट ले ले है। हाँ। अब देख ले, गिनती कर ले। 23516, 23516। अब बताओ, लाओ 50,000 दे। ई कैसे होइए चाचा? 50,000 दे सारे। यह कला दिखावे बदे चाचा चलत हैं, तोहरे बस के हो? 50,000 दे सारे, तोरे जैसन लवंडी हम रोज दिखाइत है। अरे यार, अगवा दरोगा साहब खड़ा हैं, चेकिंग लगाए हैं का? न हम गाड़ी कागज ले है, न हेलमेट ले है, जाब तब 5000 चालान काट दइहें। का भई चाचा? अरे भैया, देखत है, हम हेलमेट वेलमेट लेहले ना है, अगवा दरोगा साहब खड़ा हैं, जाब तब चालान कइ दइहें, गाड़ी कागजो ना ले है। चालान से बचे खोज बतावा। बताओ भैया, का करी? ले, हे हेलमेट एक ठे तू लगाए ला, एक ठे हम लगाए ली, वहाँ तक चल तोहे डका दी, लेकिन 50 रुपया हेलमेट के किरावा हो। अरे भैया, हम तुरंते दे देब, कैसो हमें डकावा, दरोगा साहब से आगे निकल जाई हम। चला। आज महीना का आखिरी तारीख हो, जितनी गाड़ी बिना कागज और बिना हेलमेट के हैं, केहू के छोड़ब ना, सबकर चालान काटब। ए चाचा, रोक के, रोक के। ओ साहब, हेलमेट तो लगाए है, अब काहे रोकावत है यार? वही बदे तो रोकावत है चाचा, दुई जनी जात है गाड़ी, लेकिन दोनों जनी हेलमेट लगाए है। बहुत बढ़िया चाचा, बहुत बढ़िया, जा। ठीक भैया। जा, जा। ए चाचा, ए, बस अब यहीं रोक द्या। और हमार पैसा द्या और हेलमेट द्या, हम जाई। ले भैया, हेलमेट दे दे, हमार 50 रुपया में काम होइए, बहुत बढ़िया होइए। हे, अपन पैसा पकड़ा। अरे यार, दरोगा साहब चेकिंग लगाए बाटन, न हम सारा हेलमेट लेहे बाटी, न गाड़ी कागज लेहे बाटी, आज तो हमार चालान पक्का कटी। का भे भैया? अरे भैया, दरोगा साहब चेकिंग लगाए बाटन, न हेलमेट लेहे बाटी, न गाड़ी कागज लेहे बाटी। हम हेलमेट लेहे, लेकिन 50 रुपया किरावा लागी, चला तोहे पार करवाए दी। बैठा भैया, तुरंत बैठा। पैसवा दे दे लेकिन। हाँ, तुरंत दे। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के। अरे साहब, हेलमेट लगाए बाटी तब का के रोकत है यार? अरे यार, का बात हो, आज जितनी गाड़ी जात है, जितनी सवारी बैठे हैं, सब हेलमेट लगाए हो, काहे बदे? अरे साहब, हेलमेट अपने जीवन के सुरक्षा बदे लगाए बाटी। अबे, हमें लगा तो ऐसे जितनी गाड़ियाँ जाने, कुल पीछे बैठा रहा, का हेलमेट लगाए के? बैठल ना रही साहब, हम हेलमेट के बिजनेस करे है। कैसन हेलमेट के बिजनेस? जे आवाला बिना हेलमेट के, ओसे 50 रुपया भाड़ा लेला, ओके हेलमेट देइला लगावे बिदा, तोहे पार करके अगवा जाइला पर हेलमेटवा, पैसवा लेके वापस फिर चला आइला। अरे साले चूतिया, तो हमरे रोजी में काहे गोजी करत है? हम अपन बिजनेस करे है, केहू के रोजी में गोजी का करब? 500 रुपया चालान करबा। अरे हेलमेट ले बाटी तब का कर चालान देई? चला हो तू चला।